धन्यवाद, धन्यवाद। आप सबके प्यार और सपोर्ट से आज हम हाई स्कूल पास होइ गइना, ओहू जिला टॉप मारे ही। कौनो टेंशन नहीं, छाती एकदम गर्व से हो गई। अरे, अरे, बहुत बहुत सम्मान, माइक चेक। हम कहा चाहत ही, जौन लोग फेल होइ गए हैं, उनका तई मोटिवेशन दे दी, बस, बस, कहा चाहत ही। तो तेरी कूल पे आए, चापब तुका हम। तो हम कहा थे, ये फेल होइ गया है, टेंशन न ले आप। देखा, हमहू पढ़े लिखे नाही ना, लौंडियाबाजी हचक के करे ही। तो कौन टेंशन न लेहा, हम तो ही कहा थी, प्रिंसिपलवा के 50,000 लइया के पटक दे मोहना पे। वो चिथरी को लइका चिलम चटुआ जो है पटके है। अबे फुलवा तोरी मैं मुंह ना खराब, गलती हो गई। कहा थे चिथरी को लइका चिलम चटुआ पटकिस और 50,000 पास होइगा। हमहू पेला 50,000 जिला टॉप। और का दबंगई से। हाँ, बस यही ना विराम देता ही। और तू तो अपने फेल हो गया एक डेरा, लाड़ जे पढ़बे ना फेल हो ही जाबे। चल ठीक है, कोशिश करा, कोशिश गाँड़ फाड़ करा, कामयाबी तोहरे गाड़ी में घुसी रही एक तरफ से। ठीक है, बस विराम देत ही। और ये हार और काफी मेडल वडल दे दे हैं, चलत ही अब। का हो? बोल बा। यार, तू अबकी कै मा रहे, हाँ? अबकी हम 9 मा रहे। हट। 10 मा रहे ना बे? 9 मा रहे यार। तो उसकी तबियत कहीं खातिर मांगत रहे बे तो? 9 मा। अरे वो तैयारी करे के रहा अगले जाएंगे यार। अच्छा। वो फलानवा का लौंडवा रहा यार। के चिंटुआ? हाँ। तो यार हमका नहीं लागत कि वो पास होई फेल। अरे पास होई तो पार्टी मांगा जाई, फेल होई तो का? चला आवा और जाई। कुछ मांगा जाई, बम? नहीं यार। ठीक। चला आवा जाई चुप्पे। चला, राम के नाम। तो ये बात सुना यार, हाँ। वो पार्टिया देगी ना देगी यार? काहे ना देगी यार? पास होई तो देगी काहे ना? नहीं, फेल करा दी जाई। हाँ। है ना? हाँ। हाँ, हाँ, करता करा लेबा का? हाँ, हाँ, अरे, कहुना हम कह देवा जाए, फेल आ, फेल आ, का हमार से देखाई का सार। यहू बात सही कहे बे। तो टोपी पहिरा, पर टोपी लायक के नहीं यार, टोपी नहीं पहिरे यार, ना जान। आओ, नहीं, तुझे कोनो तो टोपी पहिरा दे आया भाई। क्यों रे? यार। पर टोपी तोरे दिमाग का है, टोपी भले पहिरे यार। आओ, चला पार्टी मांगे जाए। पहले हमका बेसन वाला लड्डू खवावा। नहीं बे। ये बुंदिया वाला? हाँ, और का? हट सारे, बुंदिया पेटे में चिपक जात कि नहीं? ए, रसगुल्ला की। चला ठीक है, चला। अरे गिर गई लोढ़नी गन्ना के खेत में, गिर गई लोढ़नी गन्ना के खेत में। ये सुना, हाँ। अगर मिल गया लौंडा ना, तो हाँ। डीजे उजे कह दे, बुक कह दे, वो वाला तेरी जान कसम लंबा, है ना? हाँ। वही गाना कह दे चलावा है। और बढ़िया नाचा जाए खूब उलर कूद के ना। हाँ। हाँ। यार, वो क्या जो भागा जाता है यार, साइकिल लेके? क्या है बे वो? अरे, वो इतना वहाँ चिंटुआ। हाँ यार। सितैया का लड़का। हाँ। ए, दौड़। हाँ, ये सब के ही हुआ होता है। ओ, ये दोनों ही। अबकी हम हाई स्कूल में रहे का यार, अबकी फेलो होइ गई। अबे सब पार्टी में ही है। अबे झूठिन के भी खुशी देखावे के परी और पार्टियो देख परी। अब इनका सब का पता हम फेल होइ गए, अबे कहे पास ही, अब हमहू बेइज्जती थोड़ी न करउबे कि फेल होइ गई। चली चुप्पे भाग चली, नहीं अभी ये सब हम पार्टी ले ली है, ससुर लग जा। चला कहीं। भाग गया नहीं, सारे हमार जीव नोच देते, पैदल चलते थक गए, चला, चलावा, चला, साइकिल चला गया था। यार, वैसे फेल तो हो ही नहीं गए, भागी कहे मेरे। मोहना में तो कोयलवा पोती न उठा है, का बचाई का। कोनो बात नहीं, फेयर लवली लगाए के उज्जर कर दीन जाए। आजकल तो जमाना बदल गया, 10 रुपया में तो पूरा निखारे बदल देत है। और ये सॉरी, ये सब तो पछुआ आए हैं हो। अरे, ए भाई, ए, रुक जा, रुक जा। अरे, रुक जा, रुक जा यार। अरे यार, कहाँ भाग जाता है? अभी देख, साइकिल को तोड़ा बतावा। हाँ। साइकिल लिया नहीं। सर, भाई, वही मंगनी के। चला नहीं सर। सर, भाग जाइए। पार्टियों लग जाइए। हाँ, पार्टियों लग जाइए। अरे भागी गया। अरे ये बूढ़ चोदी, मार चाइना उतर। आय? अब हम ना दौड़ पाऊँ भाई। 10 सारी। अब पार्टी न मिलबो न करी तना दौड़। अरे तू अकेला पकड़ा यार। पेलहर चाटता है एकदम तोरे यहाँ का। अरे जा यार, पकड़ा। चला सारे नहीं जो डीजे उजे में जो 6 इंच के 7 इंच के लंबा, ऊ कहाँ जाई बे? नचबे न का? आओ। अरे यार। भाग जाई बे ऊ। अरे आवत है, तू जा पकड़ा यार। अबे भाग जा। लीता यार। अरे यार, भाग जाई तो फिर ई ना कहा कि तू यार, तू रहा साथे देवाया नहीं पार्टी। जा। चला फिर हम जा रही हैं। हाँ, जा। का भा? पेचिस पर लागी है का? नहीं यार। अरे कहाँ लुकी यार, बस ताला की ना। अरे कहूँ बैठे ही, मैं चोला ऐसे ही। बुढ़िया की क्या है? ये कौन से बच्चे हैं? आय, लागत ही यहीं से लौंडा का यार, उ पिंटुआ वाला, चिंटू सतैया वाला। दरवाजे बेटा तोहार, हम तोहार फुफ्फा ही, तू तो हमसे चलाकी करे। देखा दरवाजा, दया के बाप ही हम। दरवाजा खोले आ ससुर, ओका मूंद नहीं पाया, ओका देखी तो गोड़े तो निशान बना है यार। ससुर हमसे अब चलाकी करता, हम सीबीआई हैं बेटा, समझ्या? तुका हम मिनटों में पकड़ लेबे। ये तो आया बेटा, जहाँ वहाँ अपने आप को सिलेंडर कही दिया, नहीं हम गैस चूल्हा बना के रोटी खा जाबे। सिलेंडर कही दिया बेटा चिंटू, हमका लागत है कहाँ होई, कहाँ होई यार, हमरे ख्याल से इधरे तो कतो आए साला हरामखोर। कतो तो कतो अहाई लौंडा, अब जहाँ इधर लुका तो अहाई, काहे कि एरिया इतनी अहाई, हम भाग ना पाई। कस बे, का बेटा? हे, हाँ, सीता तेरी माँ की चूत। भाई, पिया के का? नहीं, का भा? वो एक पार्टी के नहीं बेटा। कौन पार्टी? जौन हाई स्कूल फेल भया। फेल भा कौन पार्टी है? काहे? फिर बे? कैसे तोका पता चला हम फेल हो गए? काहे बे, अंतर्यामी है, हम समझे? अरे तो फेल हो गया कौन पार्टी यार? फेल हो गए पार्टी नहीं, फेल पड़ाक पड़ाक। अच्छा, फेल हो पार्टी नहीं जानता। अरे हम पहली बार हम देखा थे सब पास वहाँ लड्डू बांटत हैं। हाँ। हम सब फेल वाले कुछ नहीं बांटते ही बरे तो। तू पार्टी देबे नहीं, जूता पड़ी तोरे मुड़े पे। यार फेल हो गई ना यार। तो कैसे फेल भया? सारे जब पढ़बा ना तो फेल होबे करबा। हाँ यार, पढ़ा ना मैं। तो कि भगवान तू गाय के दई है, कवर संभालू ना खमई तोरे मुँहे में। सही कहा था। पेपर एक समय लौंडिया बाजी था। तो कुल जन लौंडिया बाजी करता है तो का पास का घंटा होए? हाँ यार। है ना? हम क्या मोदी सरकार के यार पास हो जावे। पास नहीं तो फेल हो जाबे। फेल होई तो पेल दीस मोदिया। मोदिया कहते रहन कि तू कुल जने लौंडिया बाजी करता, हम मोदी के चूतिया समझता है, तो का हम चूतिया नहीं है? जौन लौंडिया बाजी करता, लौंडिया बाजी तोरे गणिया में का कही रहन? हाँ, कहे रहन, सही है, घुसी है, घुसी। चला ठीक है, पार्टिया फिर संझा के दिन जाई। कौन वाली पीबे? हाँ? हाँ। बिन, रुका। कस बे? का? बिंडीज? बिंडीज कहा था? बंटी बबली मारा डर की, समझे ना? हाँ, डर वाला। समझत तो नहीं यार। चला, हम का करी? अब घर में डरात रही ना, अब के ना भगा दिए घर में। घरा वाले कहाँ तो बंटी बबली पी के आया, इसका भी? हाँ, ये बे डरात नहीं ना। बड़ा होशियार है लौंडा होई। हाँ, बंटी बबली डर की समझत है ना, चला। क्यों? चला, संझा के पियाओ। क्यों, क्या हुई डर की? कुछ नहीं हुई, चलो। क्या हुई डर की? अरे चल बे, तुका पियावत है ना। आओ, चलो। अरे यार, इतना लुकाना लेकिन। हे प्रभु, ये क्या है मेरा? धन्यवाद, धन्यवाद। आप सबके प्यार और सपोर्ट से आज हम हाई स्कूल पास हो गई ना, और जिला टॉप मारे ही। कौनो टेंशन नहीं, छाती एकदम गर्व से चौड़ी हो गई। अरे, अरे, बहुत, बहुत सम्मान, सम्मान आप। नहीं, हम वापस तो। नहीं, नहीं, बस बहुत है, ऐसा आशीर्वाद बना। माइक लौटा तो यार, एक स्पीच दे दी। आपके लिए जानो हाजिरिया साहब। अरे, अरे, ई कौन माइक आए बे? टॉपर के लिए आए। ओ, तो ये 10 पास करे आए। हरवा बहुत गरुआत है, सोने क्या का पेल दे। आओ। तो, हाँ, माइक चेक। हम कहा चाहत ही, जौन लोग फेल होइ गए हैं, उनका तई मोटिवेशन दे दी। बस, बस, फूल ना पेला आप। मोहे पे लागत, आँखी हम ना पेला यार, फुलवा। हम कहा चाहत ही, हे तेरी, फूल ना पेला, ये चापब तुका हम। तो हम कहा थे, ये फेल होइ गा है, टेंशन न ले आप। देखा, हम पढ़े लिखे नाही ना, लौंडियाबाजी हचक के करे ही। तो कौन टेंशन न ले हा, हम तो ही कहा थी, प्रिंसिपलवा 50,000 ले जाके पटक दे मोहना पे। वह चिथरी को लइका चिलम चटुआ जो है पटके है। अबे फुलवा तोरी मैं मूड ना खराब। गलती हो गई। कहा थे चिथरी को लइका चिलम चटुआ पटकी सी और 50,000 पास होइगा। हम पेला 50,000 जिला टॉप। और का दबंगई से। हाँ, बस यही ना विराम देता ही। और तू तो अपने फेल हो गया एक डेरा, लाड़ जे पढ़बे ना फेल हो ही जाबे। चल ठीक है, कोशिश करा, कोशिश गाँव फाड़ करा, कामयाबी तोहरे गाड़ी में घुसी रही एक तरफ से। ठीक है, बस विराम देते ही। और ये हार और काफी मेडल वडल दे दे हैं। चलत ही अब, जय हिंद। चला पढ़त लिखत जा, देश के नाम रोशन करा। कितना बना परसेंटेज जवाब भैया? भैया 58 बना है। हट, जिला टॉप मारे या, अरे वो 98, 98, 98। वो हमसे 58, का कहा जी का? तुका सारे कुछ नहीं बना, तू चूतिया है। तू सारे बस ऐसे, तू तो लोफर है सारे। तुका हम जब देखी थी गली में, तो गाड़ी ऐसे भगा, साइकिल ऐसे भगावत रहे। नहीं यार। बिल्ली, बिल्ली। अरे वो भगावत रही ना, बाकी घर घर बड़ी मेहनत करे ही यार। तू का जाना, सारी सारी रात सोए नहीं ना, सारी सारी रात पढ़े लिखे ही। स्कूल गया एको दिन? स्कूल, हाँ, ये स्कूल नहीं ना, कोचिंग करे ही यार, झूठ बोलत है यार तू। 4 साल कोचिंग करे ही। चला ठीक है, बस इन अपने वाणी के विराम देवा चाहत ही। चला तू। तो झूठा।